हाँ। हाँ? हाँ। इस बार हम ही लोग जीते हैं। हाँ। और एक एक घर में, हाँ, सबके घरे वोट चाहिए। हाँ, चला गाँव में। हाँ। चलो बहिनी दीदी से हम लोग माँगा जाए, हाँ? हाँ, चला। और बतावा, हदा इलेक्शन के सही सलामत बा माहौल ना? अरे नेताजी, एका बदे आप फिक्रे जिन करई। हाँ। हम आज एक महीने से घूमत ही गाँव में। हाँ। 2 दिन पहिले दारू, गांजा, पैसा सब बंटवाए देहे ही। कौनो चीज की दिक्कत तो नहीं ना? माहौल आपके बहुत अच्छा बना बाटे, इस बार आप ही हैं। तो हाँ, सिलेक्शन जाए ना पावे। अरे नेताजी, एका बदे एकदम ना फिकिर रहा तू। चला आवा, चली गाँव में। चला, आपके गाँव घुमाई दी, चला। चाची नमस्ते। दीदी नमस्ते हो। नमस्ते, नमस्ते भैया। जानो हमारे पे दबाऊ। चला ठीक भो, तोहरे का अपना दबाब तो और केकरे का दबाब? हाँ। रच के ध्यान दिहू। ठीक बा, हमारा ध्यान दिहू। हाँ, हाँ, एक बार जितावा, देखा हम कैसे ध्यान दे, सबके घरे घरे वाले सबके ध्यान देब यहाँ से। चला ठीक बा, और बहुत नेता आवत हन, ऐसे सब कहत हन, तोहार बनाए देब, देखा के बनावत। हाँ, हाँ, बनाए देब, हमारे के टीपू। चला ठीक बा, तोरन के टीपब ना। हाँ, कुल बनाए देब। चला ठीक बा। हाँ। ध्यान देबू? हाँ, हाँ, ध्यान बा हो। बिसरू जिन। नाही, ना, ना। चला। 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 आ, यही न वोट मांगे, इनका वोट देही। का कहिया त हमार मड़हा के सीधा न कई पावत बा। 72 जने अही, काकी अहू, माई अहू, वोट ना इनका सब ठेंगुन देबै, केहू कुछ न देबै। माई पालागी। निके रहा भैया। अरे, त ध्यान दिहू हमहू कोटिया। सब ध्यान ही बा। हाँ। हाँ। और कौनो तकलीफ त नाहीं ने? नाही, कौनो अरे नेताजी, कौनो दिक्कत ना, अबे हम 2 दिन पहिले घूम गए, माता जी से पूछे। ना माता जी? हाँ भैया, हाँ, कौनो दिक्कत ना है, सब कुछ इधर सही बाटे। हाँ, हाँ। माता जी, हाँ। कौनो अगर दिक्कत होए तो बताऊ। नाही बेटवा, नाही दिक्कत में। देखत है नेताजी, सब आपे के माहौल है। चलते ही तब आशीर्वाद दे। हाँ, चला निके रहा। ठीक बा। अब जीते के बाद के देखाई आवत बे? माई पालागी। निके रहा बेटवा। अम्मा पालागी हो। निके रहा। हमरेन पे दबाऊ। हाँ, हाँ, तोहरेन पे दबाऊ। हाँ, हाँ, तोहरेन पे दबाऊ। देखो, ध्यान दिहू। हाँ, सब ध्यान है बा। अबे एक जने आई रहेन है। हाँ। अब जीत जाई त के आए दुआरे? एस पे अहू काकी, अहू माई, नहीं, नहीं, हम बराबर ध्यान देब जानी। हाँ? यह बार हमका ख्याल चला करा। देख ले, अब तोहरा एक दाई तो हूँ को दाई यह बार जितावा, यह बार जितावा, हमका देखा। नहीं, नहीं, देब तो हाँ? इनके घबराऊ जिन। हमरे पे दबाए माई। हाँ, हाँ, तोहरे पे दबाऊ। हाँ। पर्चा उर्चा जब छपवाए लेब ना, हाँ। भेजवाओ, वही पे दिहू। हाँ, और हाँ। भुलाऊ जिन। नाही भुलाब ना, जा दुलहिन, जा। चला ठीक बा। हाँ, नमस्ते अम्मा। निके रहा, चला। चल भैया। चल। तोहू जीत लेबू त का देबू? आ यहू मेहरारू होई के तोहू मनसेधू के साथे टांग लड़ाए यहू। नमस्ते। नमस्ते, नमस्ते भैया। अरे तो ध्यान दिहू अब केरी कोटिया। चला ठीक भो, ध्यान तो देबे करबै। अरे नेताजी, हम आपको बताए, देखा नेताजी हमार पहली बार आए हैं। हाँ, हाँ, सही है। हाँ, हाँ। थोड़ा ध्यान दू। अबे तेकरे पहले 2 दिन हम आए रहे ना। हाँ, ठीक है, पहले आए, घूम के गए, आप सबको कोनो दिक्कत तो बा नहीं? नहीं, नहीं, कौनो दिक्कत नहीं है। हाँ, ध्यान दू, एक बार जिताए के देखा। चला ठीक भो, तोहरन का देबै उठ के। हाँ। चलाओ, चलो। हाँ, ध्यान। चला। ध्यान दियो, हाँ? हाँ, हाँ, ठीक, नमस्ते। ठीक, ठीक। आ, यहाँ एक धोआई धोती पहिर के वोट दे दे, वोट दे। जीते के बाद दके कहाँ देखाए? आखिर फरियाबन करे कहाँ हन मनई कहाँ नाई। इनका वोट फोट कुछ न देब। का वोट ना ठेंगुन देब। घर दुआर हमार केहू देखी ही ना दे जाए नातिन। कहीं वोट दे दे। माई अहू, काकी अहू, भौजी अहू। एक्का जना कुछ न देबै अब। हट। दादा। का भा हो? नमस्ते। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। हमरे पे दाबा। हाँ? हमरे। तोहरे दाबा। हाँ। खड़ी हऊ का यहाँ जइया? हाँ, यहाँ दाई हमार चुनाव चिन्ह बताई का है, साया, पेटीकोटी पे दाबा। हाँ? हाँ। अरे बाप रे बाप, हम सोचे उहे पे दाबे के परे। उहे साया पेटीकोट पे। तनी तब हमरो तू ध्यान देहो। हाँ, ध्यान देबा। हाँ? मगर ध्यान दिया, बुढ़वा चलत है। अरे, तो कहाँ जाते हो? हमहू के देबू कि ना हाँ, कुछ? हाँ, देब। राती में चल लिया के, हाँ, रात में दे। रात में देबू? हाँ, हाँ। हाँ? चला, ठीक बाटे, हम तोहार रात में हम इंतजारो करब। हाँ? चला, हर बोकरिया चली गई मोर। गाँव में अपना ही माहौल बा यहाँ दाइया। हाँ, यहाँ दाई हमही सब जीतब। आ लागत है यहाँ साल हमही जीतबे करब। हाँ, हमही सब जीतबे करब और की। चला ऐसे और माहौल बनावा जाए ऐसे। हाँ, चला। हाँ, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। हमरे भी दबाया। अरे, कैसे? हमरे भी दबाया। हमरे ध्यान दिया भैया, यहाँ बार मानना। अरे, इस बार इलेक्शन लड़त हैं हमरे साहेब। आप ठीक है? हाँ? हमरे साहेब इलेक्शन लड़त हैं इस बार। आप ये काम करते ना, बैठ जाते तो ज्यादा अच्छा रहा। अरे, आप बैठ जा, फील्ड में हमारा पूरा एकदम माहौल बना है। सुना, जौन चाहे खर्चा पानी, सीधा मुँह से बोल दे, और आपके खर्चा पानी दे दी, आप बैठ जाए। सुना, जौन खर्चा पानी, सुना पहले आप, जौन खर्चा पानी लगा हमसे ले लेना छोटू। हाँ। दे दिया जाए इनका सब के, आप लोग बैठ जा। अरे, देखा टांग लड़ाउबे से आप लोग जीतिए ना, माहौल गाँव में हमरा ही बा। छोटी मोटी बात जिन करा, ई सब नान नान लड़िका लेके जिन घूमा, कुछ उपार न पाबू, ठीक है? अब छोटा लड़िका जिन देखा हमका लोग के, औरत जिन समझा, पता न कितना जने के हम नचाए दिए हैं। अरे तू इलेक्शन का लड़बू? अरे पहले ओकर बार बनवाऊ, तू चूनी बान्हे तो इलेक्शन लड़ाई चली है, वैसे इलेक्शन ना लड़ी जात। पैसा को में ओथा होत है। ई बात सही का, ई फैशन, फैशन। फैशन है। हाँ, ई बम्बई की स्टाइल। सुना, हम बतावत है, नान नान लड़के लइके घूमबू, कुछ माहौल कौनो बने न। एसी भल हमरे भैया जीतत हैं, इनके जितावा, आ तू बैठ जा, जौन खर्चा पानी चाहे ले ले। हाँ, आप सुना, अपने भैया आप बैठ जा शांति से, और जानत है जीतब हमहिन, कितना भों भों करबा, सबसे हाथे बिनती, ई पोजीशन पे वोट पावे वाला नहीं है। साहब, ई मेहरारू का मानी जाने। अब सुना, पहले सुना, जवन कुछ धरे हो बचाए के रखा घरे काम के, नाहीं सब बर्बाद हो जाए, कुछ हाथे ला। मेहरारू जिन समझा, पता न कितना जने के नचाए तोहरे जैसे। चला, चल समय बताए। समय बताए। अरे चला, देखा तो ये अपने लड़कियों के चश्मा लगवाई दू।